कि हरे रामा रिम झिम बरसे पनिया, भीगै राधा रनिया रे हारी, कि हरे रामा रिम झिम बरसे पनिया, भीगै राधा रनिया रे हारी, भीगै राधा रनिया रे हारी, भीगै राधा रनिया रे हारी, कि हरे रामा रिम झिम बरसे पनिया, भीगै राधा रनिया रे हारी। यहाँ बैठ के गौनई गावत हो तू? ई बताओ, कलिया जो तुम्हें पैसवा दिहे रहन, का किहो कुल? अरे मलकिन, पैसवा, अरे जौन कलिया सामानवा लायन हा। वही आधा किलो आलूया में तोहार 500 रुपया खतम होइ गवा। अरे मोटकनो, एक जन के उधार रहे ना, वही मांग लिहेन, और जौन बचा रहा पैसवा। केके तू उधार हो, कहिया का लेके आए रहो, जौन तू उधार होइ गयो? अरे मोटकी, एक दिना चौराहा पे यहाँ बैठा रहे, तीन चार जने और रहे सथवा, वही सब कहे लागे कि कहियो तू कुछ खवाते पियौते नाई, तो लाओ आज खवाओ पियाओ। अच्छा, बस तू उन्हें सबका खवाओ पियावे लाग्यो? अरे मोटकनी, कुछ पियान उआन नाई रहा, बस खाली समोसा वमोसा खाएन और सब जने ठंडा वंडा पियन हा। हम कुछ नाई जानित, तुहे पैसा दिहे रहन, लाई के हमार दियो चाहे जहाँ से। तू ये शायद बहुत दानी होइ गयो है। समोसा खाए गए रहे हुआँ, ठंडा पिए गए रहे हुआँ, बड़ा समोसा और ठंडा खाए पिए वाला भए है। करी थे तो कुछ नाई कहती है, और एक दिन हम खर्चा कर दिहन तो बहुत होइ गवा ऊ। हम जितना तुम्हें पैसा दिहे रहन, कल्ले में यहाँ से उठो और जाए के लेके आओ, बस, और हम कुछ नाई जानित। अब कहाँ से लाइके दी तुहे मोटकनो? जेका हम उधार रहन तेका दे दिहन, अब उ दे हमें लौटाए के बताई दियो। हम नाई जानित है, चाहे जहाँ से लेके आओ, नहीं तो फिर बताई दीत है, अब ठिकाए ना, एका जाने रहो। ए शायद तू अपने बहुत मन के होइ गए हो, उठत हो कि नाई उठते हो? अरे मोटकनो, अब जवन दे दिहन उ कहाँ से? कही था अब उठ जाओ कल्ले मइहाँ और जाओ पैसा लेके आओ कुल। अरे मोटकनो, अब हम कैसे लेके आई? कही था वो देहे ना। हम कही था कि तू बिना हमसे पूछे काहे समोसवा लिए लाग्यो रहा? अरे मोटकनो, सब कहिन कि आज तू खर्चा कर दियो तो हम खवा दिहन सबका। हाँ, सब कह दिए कि तू कुआं कूद जाओ तो तू जुरते कूद पड़ो, रुक्यो ना, सोचो समझो ना। हम कुछ नाई जानित है, कल्ले मइहाँ जाओ, हमार पैसा लेके आओ, बस, इससे आगे हम कुछ जानित नाई। देखो मोटका, जो होई गए खर्चा तो होई गवा, और ढेर हम नाई बोला वाला ना करो। ढेर हमसे बोले वाला ना, ना तो पकड़ के कुर्ता तोहार फाड़िन दियब हम। ओ देखो इनके, पैसा दे ना कि जाओ घर के सामान लाओ, ये उठे गए समोसा खाए लिहिन। हमैन अकेले नाई खाएन मोटकनो, चार पाँच जने रहे, वो सब खाइन है। कहिन कि हमैन सब रोज तुहे खवाइत है, तू आज खवाओ हमें। अच्छा, तबे तो घर खाना खाते हो नाई है। जब दुकनिया बैठ के समोसा चाउमीन काटत हो, तो घर के खाब कहाँ से नीक लागे? भगवती गाड़ू नहीं कहे, समोसा खाए इनके जिंदगी बीते। का हुए, जौन हियाँ हुअत है? चली तनिका भर देखी तो। कान खोल के सुन लियो, अब कहियो चाट, चाउमीन, समोसा, अर्गर, बर्गर बिना हमरे ऑर्डर का, बिना हमसे पूछे खायो भर ना। अरे मोटका, एक दिन खाइन लिहन तो कौन पहाड़ टूट पड़ा? रोज हमें सब खवावत रहे, एक दिन हमहीं सबका खवाए दिहन। सब खाए तो खाए, लेकिन तुहका नाई खाए खाए। अरे का हुआ भौजी, रोज मार करकच मचाए रहा थी। देखो निरहू भैया, हमरे दोनों परानी के बीच में तू कुछ बोलो ना, जाओ अपने घरे, बताए दीथे तुका। अगर आज के बाद बिना हमसे पूछे बहरे गयो तू खर्च किहो रुपया ना, तो मार दे तोहार गोड़ टूट जाए। अरे बप्पा रे बप्पा, जान पड़त है कि यही जाती कमाए कमाए लइके आवत हिन। बताओ ले हाल भैया, हमरे अंगनू भैया इतना सीधा साधा है, इन्हें कमाए के लाए के दियतो है और ऊपर से इनके झारो सुनत है। हे भौजी हे, बस करो, छोड़िन दिहु भैया के, हमरे बताए दीथे तुहका। देखो निरहू भैया, तू हमरे दोनों परानी के बीच में परो ना, हम कही थे तुमसे कि जाओ अपने घरे, हम सब निपट जानित है, आपस में यहाँ निपट लियब। का निपट लेबो भौजी? मारे हो एकदम से दहदरा मचाए दिहा है यू। संझा सवेरे दोपहरे जब देखो तब मार तू कोहराम मचाए रहा थियू। ए मोटका भौजी हे, अगर तू हमरे घर के होतू ना तो राम दे कहित है आज हम तुम्हें बीसन लाठी मारित। का कहो टिर्राहू, तू हमें बीसन लाठी मरबा? रुक जा भगवती गाड़ू, पहले तुहिन कहिया आज हम दे दी। भगवती गाड़ू नहीं का, तू हमें मरबो बीसन लाठी, लियो अब तू ले लियो। अरे कही था मोटकी, रहाई दे रे, रहाई दे रे मोटकी। हमें मरबो बीसन लाठी, लियो, ले लियो, और ले लियो। अरे दादा रे, अरे भैया रे, अरे बप्पा रे। हम्मे मरबो टिर्राहू, हम्मे मरबो तू बीसन लाठी। आओ मारो हम्मे, मरबो, आओ मारो ई। तू हम्मे का मरबो? अब हम तुहे मार के आज हाथ गोड़ तहार तूरे दीत है। ओ देखो इनका, अतनी बड़ी तहार औकात होई गए है, अतना तहार हिम्मत बढ़ गए है कि तू हमें बीसन लाठी मरबो। अरे माई रे, अरे बप्पा रे, अरे भैया हो, अरे बचाओ अंगनू भैया हमें। तू हम्मे मरबो? आज ना तहार टंगरी तोड़ देहन तो तू कहो का? अरे माई हो, अरे दादा हो, अरे बप्पा हो। जब हम दोनों परानी लड़त रहन तो के रहो तू बीच में बोले? बोले वाला, हैं? के रहो बीच में बोले वाला, बताओ? अरे बोलो तो बोलो, लेकिन तू हमें बीसन लाठी मरबो, हैं? तू हमें बीसन लाठी मार पाइबो? अरे माई हो, अरे दादा हो, अरे दैया हो, अरे बड़की भौजी, गलती होइ गए, छोड़ दियो हमें। अरे भागत कहाँ है, आओ लइ लियाओ। अरे माई हो, अरे दादा हो। आ जाओ प्रसाद, कमी हो तो थोड़ा और लइ लियाओ। ओ देखो इनका, हम दोनों परानी झगड़ा करित है, ये का जाने के हुए बीच में बोले वाला। ये हमें बीसन लाठी मरिहैं टिर्राहू भगवती गाड़ू नहीं के, भाग इसे भगवती गाड़ा नहीं के। अरे राम हो, अरे दादा हो। जात हो ऐसे कि दुइ चार फटका और लगाई। इनके ऐसी तैसी करी हो, देखो, ये हमें बीसन लाठी मरिहैं, इनका इतनी बड़ी हिम्मत होइ गए है। भगवती गाड़ू टिर्राहू नहीं के, अब्बे 20 लाठी मरवाइत है हम, आयो ई, तो तहार बताइब। अरे भैया अंगनू, भाग लेव पतली गली से, नहीं तो अब्बे तोहरो नंबर लाग जाए। रुको, तू कहाँ भाग हो? अब्बे तुहे आज हम समोसा खवाइत है। अरे मोर माई हो। कहाँ गयो, हैं? कहाँ गयो? रुका रहो, अब्बे आज हम तहार बताइत है। अच्छा, तो तू हुआँ लुकाए के खड़ा हयो? कहाँ हियाँ मोहरवा के लुकान खड़ा है घुसरा, हैं? चलो, आज तुहे समोसा खवाई हम। बताओ ना, हाँ, तोहरे चलते केउ हमें दूसरा आए बीसन लाठी मारे? अरे मोटकनो, तू काहे वका मारे लागियो? अतना मारियो है वका, अब ओकरे घरा वाले अइहैं, तब का करबो? तो का करे ओकरे घरा वाले अइहैं? कुछ हम डराइत है उनके घरा वाले से? कौन है हमार? हम ना डराइत केहू कइहाँ। चलो, चलो, घर मा चलो, तब तहार बताई आज हम। अरे मोटकनो, कहे तो छोड़ देउ हम, हम ना जाबे भीतरी मइहाँ। कहे तो चलो कल्याण मइहाँ, चलो, तब तहार बताई हम। छोड़ दे मोटकी, छोड़ दे हमें, हम यहीं बैठा रहबे, कहूँ जाबे ना। आज छोड़ब ना हम तुहें, चलो भीतरी तो तहार बताई हम, चलो तुहें वहीं समोसा खवाइब ढेर के। चलो, वही ठहर हम खटिया निखार के डाल दीत है, और वहीं बैठा रहो, कहूँ जायो ना। बताओ ले हाल, पटीदार होइके इनका इतना हिम्मत होइ गए कि हमें बीसन लाठी मरिहैं। कुल तोहरन जाती हुअत है, तोहरन जाती सब हमें कहत है, नहीं तो केहू के हिम्मत नहीं रहा कि हमें केहू कुछ कहे। तो हम कही तो मोटकनो, काहे खातिर वका मारे लाग रही हूँ? वो हमें खात पियात है उछिन्नी गाड़ू, जौन बीसन लाठी मरिहैं। अबहीं थोरे पाए, हमार तो मना कहत है कि मार के गोड़ा वोड़ा तूर के उन्हें बैठाई दी हम। हम कही था मालकिन कि जौन करे को तौन हमरे सथवा करो, का करे दूसरे के साथे करे लागत हूँ? के हुआ हुआ है, का करे आए रहे हमरे दोनों जन के बीच में बोले खातिर? आए हम उन्हें बलायन ना। चुपचाप यही खटिया पहिया बैठो, कहूँ जाए के ना है तुहें। हम जाइत है खेते, हम यही घरे में बैठ ना पइबे। तुहें कहूँ नहीं जाए के है, हम जाइत है भैंसी के कोयर पाती खवाई और तुहें जाए के कहूँ जरूरत नहीं है। तुहें खेते में कुछ करे ना है तो जात हो लफंगन के साथे घुमंडा मारे, हैं, जौन 10-20 रुपया धरे हो, चलो वो खर्च के आओ। अरे मोटकनो, तो का अब हम कहूँ बहरे भीतर ना जाए देबो? प्रधानमंत्री जी बनवाए हैं लेटरिन, वहीं चला जाओ, कहूँ जाए बहरे नहीं जरूरत है। चुपाई मार के यहीं बैठा रहो, हम जाए तो कोयर डाल के आइत है, और कहूँ हिलो डोलो नहीं, इसे बताई दीत है। बहुत अजीब मेहरारू मिल गए भैया हमें, मारे ही हमारे एकदम से काला पानी कइ दिहा ही, हैं। नाहीं तो चली जहाँ कहीं न खटिया बिछाए के बैठी, नाहीं तो अब एक जन के धुलाई करेन है, हमरो कइ दे अच्छे कइ। अरे दादा रे, अरे मैया रे, अरे माई हो, अरे माई कहाँ गयू रे? का भई रे भैया, कहाँ चोटाई गयो? अरे माई, अंगनू भैया दोनों परानी बाजत रहे, हम वही काहीं जात रहन, देखेन तो कहन जाई छोड़ाई देई। अरे माई, हम कुछ कहबो नाई केन। अरे माई हो, अरे माई, बस हम कहन, अरे भौजी, काहे झगड़ा करत हो? ना करो झगड़ा, नीक नाई लागत। बस अतना कहत है माई, उठाइन डंडा, और भौजी हमें लागिन मारे, मारत, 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 हमें तोड़ डारिन अम्मा। अरे तू का करे गए रहो ओकरे घरे? जब वो अपने मर्दे गुलाम बनाई ही तो तुहे बक्से, बड़ा आयो रहा झगड़ा छोड़ावे वाला। अरे माई, हम नाई जानत रहे, तनिका तनिका भर बाती खातिर मारिन, हमें तोड़ डारिन। अरे का भवा भैया, तू काहे इतना चोटान हयो? के मारिस माई, के मारिस भैया का तना? अरे वही अंगनू का मेहरारू, उनका नानी चर्बियानी हईन, वही यही मेर किहिन है। अरे का भवा रे भैया कि तुहे मारे लागिन वही? अरे कुछु नाई बहिनी, वही रहिया काई हम जात रहेन, वो दोनों जने दुआर यहाँ बाजत रहे, हम कहन जाई देखी केस मैटर हुआ है, और जैसे हुआँ पहुँचेन तैसे हमहिन का मारे लागी भर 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 भर। अरे जब वो अपने मर्दे नाई टियावा तो तू क्या हुआ बीच में बोले वाला? का करे गए रहे बीच में बोले? अरे जाओ भैया, तू पता नहीं का करे गए रहे हुआँ। जब वो अपने मर्दे की इज्जत नहीं करत है तो तहार इज्जत करे? हाँ, नहीं तो जब अपने मर्दे का गमगमा के पीटत ही तो तुम्हें छोड़े? हे देखो माई, मार के किस हड्डी हड्डी तोड़ दीन है, देखो कितना फूला है हाथ। ये इतना मन बड़ होइ गइन है मोटका ना, जे मेर के पीटिन है, हाथी होइ गए हैं का, जतना जांगर उनके भरा है। चल माई चल, चलो उनके घरे तो बताई उनके हम। हाँ हाँ बच्ची, चल उनके घरे तो बताई उनके मोटका नो के, ये हमें लड़का कहिया पीटिन है। अरे नाही दीदी हो अम्मा, हमें ना ले चलो उनके घरे, नहीं तो बहुत मरिहैं फिर हमें। काहे ते डरात है रे भैया? डराओ ना, हम दोनों जनी हैं नहीं। आज अब बताई थे उनके मोटकनों के। आज बताइत है उनका मोटकनों के, अतना ये पहलवान होइ गई हैं कि हमरे लड़का के मार के तूर दिहिन। अरे बप्पा हो, अरे राम हो। अरे का ये हाथी होइ गहिन भइया, मनई कहिया खाए लियथिन। अरे उ अंगनुआ भगवती गड़ा दहिजरा पुतवा ऐसे हइये है, जौन मेहरारू के मार सहत है। भतार काटो रात दिन कौ कौ, कौ कौ, कौ कौ, कौ कौ मचाए रहथिन। अपने मर्दे के मारे, अपने पुते बिटिया के मारे, काकरे हमरे बेटउआ के मारिन। का जानी मेहरारू है कि कुकुर है, कुकुर। अरे अंगनुआ दहिजरा के पूत, कहाँ गयो रे? का रे अंगनुआ दहिजरा के पूत, तहार मेहरारू काहे हमरे लड़का के मारिस? अरे काकी, हम कुछ नाई करे हयन। का रे भगवतिया गाड़ा, तै लाठी खाओ, तै डंडा खाओ, तै मार खाओ, तहार मेहरिया काहे हमरे लड़का के मारिस? हाथ कैसे उ लगाइस हमरे लड़का के? तै मेहर बसा हयो तो खाओ मेहरारू के मार, लेकिन तहार मेहरारू हमरे लड़का के काहे मारिस? अरे तू दोनों परानी बाझत रहा तो हमार लड़का आए तुहें बचावे खातिर, और तू ही भाग के लुकाई गयो। अरे हमहू मारा जाइत है काकी। अरे तहार मेहरारू कतना बड़ी पहलवान होइ गया है, कतना ओकरे चर्बी बढ़ा है कि मार हुए बरियान हईन। अरे कहाँ गए रे मोटकी भैंसिया, निकर बहरे तो बताई तहार हम। क्या हुआ मार चिल्लात हो हमरे दुआरिया पाए के? रुकी रहो तो तहार बताइत है हम। का हुआ मार चिल्लात हो हमरे दुआरिया पाए के? का रे मोटकी भैंसिया भतार काटी, तै काहे हमरे भैया कहिया मारिस है? आज तहार हम झोंटवा पकड़ के उखाड़ी लेबै। भतार काटो नहीं के तू हमार झोंटा उखड़बा, रह जाओ, तू लाइन लियो आज। लियो भतार काटो लियो, अब तू लाइन लियो खूब नीक के। अरे माई रे बचाओ, हम्मै मारे डाथी मोटकी। कही तो मोटका छोड़िन दियो हमरे बिटिया कहिया, नहीं तो अब्बे तहार झोंटवा उखाड़िन लियब हम। आज अब्बे हम तुम्हें मारत मारत तहार सगरो मोटाई हम झार लेबे मोटकनो, जौन खाए खाए बरियान है यू। देखी तो बूढ़ा तहार मुँह हमें मारे लायक, जौन मार मारब तुहे ना कि अधमरी हो जाबो, उठाए के भरनाए के बहाए देबो, वही लंगिया जाए के परबो। अरे काकी, तोहरे हाथ जोड़ित है, यहीं से सबका लेके चली जाओ, नहीं तो अब तुहू सब पाए जाबो और फिर जाबो ठिकाए। अब्बे ठिकाए जाबे हम। उछिन्नी गाड़ू, तू अपने मेहरारू से डरात हो तो डराओ, हम ना डराई तोहरे मेहरारू से। तब जब ना डराती हो तो झेलो। हंचा तू का करे आए हो हमरे दुआरवा? हम तुम्हें बुलायन है? तहार मुँह देखे आन है रे, मोटकनी भैंसिया, काहे मारिस रे भतार काटी हमरे बेटवा के? बोल, काहे मारिस? भैंस नहीं कहे हाथी। अरे हम कहित है कि जब हम दोनों परानी लड़त रहन तो ये के रहे बीच में यहाँ बोले वाला, का करे आए रहे बीच में बोले खातिर? अरे ई नाय जानत रहा कि तू अतना मरकही है, अतना कटही है यो। हाँ? अरे वोका का पता कि तू वही कहिया मारे लगबा, उ झगड़ा छोड़ावे आवा रहा। झगड़ा छोड़ावे रहे कि आग लगावे? ए, कहत रहे कि हमरे घर के होती तो इन्हें बीसन लाठी मारित। ये हमें बीसन लाठी मारे लायक है? ये हमें 20 लाठी मरी है? टिर्राहू, सुटकियाहू, भगवती गाड़ू नहीं का, ये मरिया हमें बीसन लाठी मार पाई है? वे तुहे का करे बीसन लाठी मरिया मोटकना भैंसिया, भतार काटा, तू अपने मर्द चाहे मारो, चाहे कूटो, चाहे पीस के पी लियो, केउ ना आए तुहे दोनों जन के बीच में बोले। तब का करे आए रहे ये टिर्राहू, आए रहे आग लगावे? अरे वही नाई जानत रहे कि तू अतना बड़ी डाइन है, नाई तो अइबे ना करते। हाँ, हम हैं डाइन, तू तो नीक है भतार काटो, जा यहीं से हमरे दुआरी पर से। का करे आए रे भतार काटो, तोहे बुलावे गए रहन? ए मोटको हे, हियां से चलिन जा भतार काटो, नाई तो अब पकड़ झोंटवा तहार भनभनाए देबे। बुढ़ंचा तू भाई पाए नाई हो, तबे अतना ज्यादा बोलत हो, कहाँ जाई हम? हम तो अपने दुआरी पर हियां खड़ी हैं। अरे हम तो कहित है का, अंगनवा दहिजरा पूते कहिया देखो कैसे डराए के खड़ा है। यही जाति भगवती गाड़ी के कुल हुअत है, ई डरपोकनवा मेहरारू के मार खात है, इन्हीं जाति टोला पड़ोसी सब मार खात है। हम तो चाहत रहन कि मोटकी आज धई के कूट उठत तो मजा आइ जात, तो ई सोझाए जात, लेकिन ये सब अपना डरान जात हिन। अरे हे काकी हे, एक ठो डंडा ले लियो तब ठिकाए। का रहा दहिजरा पूत, तू हुलकारे गए हो डंडा लेके पिटवावे हम्मे? जाओ अब्बे तहार हम बताइत है। अरे दादा रे दादा, ई मोटकी के जानो कयू कान है, कौन मेर सुन लिहिस दादा ई। आई जा बूढ़ा, दुइ चार मुंगरा तुहे दइ दी, तब तू सोझाबो आज। अरे तू का हमें देबो दुइ चार मुंगरा, अब पकड़ झोंटा तहार यहीं लटक जाबो, अब तू सोझाई जाबो आज। अरे हम तो एका भगवती गाड़ा अंगनुआ कहिया कहित है कि ई अपने मेहरारू कहिया मूड़े पे चढ़ाए है, एकरा जाति तो टोलो पड़ोस के मनई ना रहा कहिया सुतारे। रहि जा बुढ़ंचा, तू कुछ ज्यादा ही बोलत हियो। जब तू खाए भरे पा जाबो बुढ़ंचा, तब्बे तू मनबो आज। अरे माई रे भाग, बहुत जोरे जोरे मारत ही मोटकी। भाग माई भाग, चल भाग चल माई। मोटको आज जो तू हमें मरबो तो हमहू तुहे खूब कचरबे। काउ जाने हो तू हमें? अरे माई भाग चल, उनसे जीत ना पइबो, काहे अन्ना से पंगा लियत हूँ माई। अरे भाग चल रे भैया भाग चल, नहीं तो तहार गोड़ बचा है वहू तूर डारे मोटकी। अरे भाग चल रे दीदी, जीव बचाए के भाग चल। अरे माई भाग चल, नहीं तो आज मार डारे मोटकी तुहैं। आ बूढ़ा आओ, आज तहार बियद नकचान है। आ जा बूढ़ा बे तोरे बेटउआ के गोड़ हाथ तूरे हन, और आज तोहरा तूर दी, जाओ तहार बुढ़ापा सफल होइ जाए, और जाओ वही जिला अस्पताल में हियाँ सरो। अरे मोरे मैया रे मैया, भाग बहिनी भाग, अरे बप्पा रे, ऐसे मोटकी से केहू ना जीत पाए दादा, एकरे मारा टोला में रहे लायक नाई है। अरे दादा रे दादा, हम तो सोचेन ना कि ये सब हम्मे बचइहैं इनसे, लेकिन ये तो सब अपना भागे तो हम्मे का बचइहैं ऐसे मोटकी से। Oh, no, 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 no.